या, आज कुछ सर सब्जी नाहीं है, का बनी आज? अब का मुँह बनावत खुद एक कहीं में? तू बहुत अपने मन का होइ गयो है। अपने बाप से फोन करके बताए देउ। हम का बताई? तोरा नाहीं मोबाइल है, कोई मांग ले टोला मोहल्ला में। कोई नहीं है। गया है कस के ना? कोई नहीं है। अब बताए देउ, ई रोज रोज कोई नून भात ना खाए पाई, नून रोटी ना खाए पाई। रोज मुराऊ भैया आए जात रहे, तो उनसे बड़े प्रेम से कहत रहन कि ओ मौरिया जी, तई दइ दियो, अइहैं त मालिक हमरे दियाहैं, तहार बाप तो गए हैं, हुआँ बैठे हैं बम्बई लुधियाना। और हियाँ सुखै खात खात हमार परनवै निकसा जात है, जियरा जरी गा खात खात। का कइ डारी बताओ, और बजरिया दूर परत है, तो ओका पठा देब तो वहीं रस्तवा में पुट्ट होइ जाई, हुदा गिर जाई हो, पुट्ट से गिरी हो, कहूँ चटाई जाई हो। हम ले गए। तब अस है कि देखी था अब्बे, आज आए नहीं है कोई, मौरिया उरिया आए नहीं है आज। कोई नहीं। ले सब्जी। कोई बोल तो है, अम्मा आई है। अरे पालक, सोवा, मेथी, ये बोलत है। कोहड़ा, कद्दू। जी, बोलो, बोलो। देखात कोई नहीं है। वाह, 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 वाह। ओ भैया, दो, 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 अलगा चना चाहिए। दो, दो, उधारे लिए थे हमें। दो, दो, दो। का बच्चा? आवत है? का भौजी? पकड़ ला, नहीं तो चला जाइए अलगे। ओ भौजी। मम्मी, कोहड़ा ले लो, कोहड़ा। का ले आओ? कोहड़ा ले। भौजी, देखो भौजी, मिर्चा है, प्याज है, बथुई है, ऐसे है, काटा ना भौजी, जैसे तनी कुम्हलाइगा है, मेथी है, भैया, तहार एको पालक सामान है। हमें नीक नाहीं लाग। कहाँ नहीं नीक लाग? देखो तो कितना मस्त मस्त चीज है, मुरई है। कोई जो झुरान झुरान है तोहार। झुरान है। छीमी है। छीमियो है। गोलकना टमाटर है। या मिर्चो है। मुरई है। और का रखे भैया? मिर्चो है। अरे, इतना सब्जी है, तू आती मिर्चा है? हाँ। तो मिर्चो तो मिर्चो हरन आई है आज भैया। मिर्चा दू मेर है भौजी। प्याजवा के लिए घास जावा है। अरे, मिर्चवा प्याजवा बहुत बढ़िया है। पातर है, ई मोट में है, कवन मेर है? मिर्चो दुई मेर है। ज्यादा तीता वो है, ई तनी हल्का तीता वो है। ये पहरीवा हुए, ये नेपाली हुए। ओ भैया, प्याज तो अब तक एने देखबै ना एक ही हम ना, हाँ। अरे, वो भौजी जानत ना हो, धरे धरे जैसे उनकर ये मेरे खाए से बहुत बढ़िया एनर्जी देता है शरीर में। अच्छा? हाँ। हम नहीं सुने ना भाई, तक कि एका जाम जात तब खाओ तो एनर्जी देता है। अरे, हाँ, बहुत बढ़िया तो नहीं हो मैं। नाही भौजी, भौजी के बात हम पढ़ाए हैं तोका। याद है, कहाँ? जान सब लाए रखे हैं। अरे पढ़ावत होई हो। चपर चपर बहुत बोलत है लड़का पीठ सजाए है। खबरदार जो कहूँ रे बच्चा कुछ कहो। बैठो भैया, नीक से बैठो हम। तो ऐसा है कि चपर चपर ज्यादा तुहूँ ना करियो, नहीं मालिक हमरे यहाँ तो पिठिया कटाई देबे। अरे भौजी, हम तो चपर चपर करी था, हम सब्जी बेचे थे, सब्जी ले लो, जाई। तो आओ का करे के, माँ, एके दाम वाम बताओ, कस के दिहो? 40 रुपया किलो साग दिहन है, 20 रुपया पाव तो मिर्चा है, 50 रुपया किलो कोहड़ा है, 20 रुपया किलो मुरई है और 70 रुपया किलो छीमी है। महंगा लगायो सब। और 50 रुपया पाव टमाटर है। अब और तो कुली कुली है, यह लड़का हमार धरे हमें कोचे है, कोचे है, कोचे है, कोहड़ावा कथी के रे? अरे भौजी, अरे कोहड़वा तो सागरे का लड्डू है। मीठ है? इतना मीठ है कि जौने जवाब नहीं है। महकत तो है मनो मीठ। खाई ते पछताई, ना खाई ते पछताई भौजी। सरा वरा तो नहीं है? नाही भौजी, बात सरा नहीं है। भौजी, एक बात कही, एक बात कही, बुरा तो मनिहो। कहो भैया। आज जमत बहुत ही भौजी। ए, ई कुल कहेउ ना, ना जबान खिंचाइ लेब हमार मालिक अइहैं इनके बाप तो। ई कुल कहेउ ना, जस बेचत हो इज्जत से तो बेच चला जाएउ। अरे तो हमार यहाँ लाली काजर निहारे आयो है कि अपन सब्जी बेचे आयो है, तर तरकारी बेचे आयो है? अरे भौजी, कहि दिहन मुँहमा जबनियन तनी जीवन बतिया आवत। नहीं तो ई कुल ना कहो। आओ, ई बताओ, अगर ई मीठ ना होई कोहड़वा, अभी लड़कवा हमार ललचाइगा, चिल्लात है जोर जोर कि नाई लेव, लेव, अब जब से आए तब से धरे कोचे है, कोचे है, के कर लेबई करो। तो मने जौ ना मीठ होई, तो तू जान लेहो। अरे मीठ है भाई। ऐसे मुड़वा पटक के फूट जाई मुड़वा सब। तू तो भौजी बड़ी मरकही लागत हो बाप, तो मारे तो बहुत ज्यादा। तो हम बात वाजबी बोलित है। हे भौजी, ले हो जौन लेव, हम चली। काहे बहुत देर होत है, और घर देखी हम। डर के मारे एक्को मौरिया यहर आवत नाई है बेचे सर सब्जी। ये दादा। हमरे डर के मारे। तो बाझ गए हम लागत है। नाई, बाझ नाई गयो। हाँ। जो बेकार दे जइहो तो मारा जरूर जइहो। अरे बेकार नाई है। तो भैया ये सब अइसा है कि भैया तब एका सब लइ जाओ घर मा धरो। हे भौजी, ई लड़का तोहार चोराइ लिहिस हो देखो। नाहीं, नाहीं, चोराइस नाहीं भैया, उ लड़िका है ना, मने नाहीं जान लड़का पावत। हुए भौजी? हमार होए और का कहे होए, मने गाँव मनई होए। साँचन ढारा गाए का। तो यहाँ कुल देखे आया है, खनी हमार लाली का निहार से, खनी हमारे लड़िका बतावत है तू। अरे भौजी, वो यहाँ कुल देखे आयो है तू? तू भौजी गुस्साओ ना, कहित हन तनी थोड़ा थोड़ा हमें लागत है गड़बड़ शंका। नहीं, गड़बड़ कुछ नहीं है, लड़का हमारा ही हुए। आओ, तवन भैया रे, एका सब लइ चलो घर मा धरो। अच्छा भौजी, पैसा वैसा दियो, हम चली। पैसा ना दिया भैया। ई का है? अइसा है कि इनके बप्पा बम्बई हैं। नहीं तो हम उधार न देब भौजी, हम उधार न देब। अरे भैया, हम बहुत उधार खाए हैं गौवा भरिया में। तू गौवा भरे में खाया हो, जे दान लुटावे, जे लुटावे, हम नहीं लुटाई। इनके बप्पा फोन करत हैं हुआँ से कि चाहे जैसे कपड़ा लत्ता ले आओ, लड़कन बच्चन कत्ती, अपना कत्ती, अब चाहे जतरा सर सब्जी ले लो, जवन बिकाए। बात है भौजी कि भैया स्वभावदार हैं, स्वभाव बहुत बढ़िया है उनके। तब यही तो कहित है। और तू बहुत खतरनाक लागत ही। नाही भैया, खतरनाक नाही हम कुछ। अब भैया के लाने दिहा इसे ना दिया इतना सब्जी हम भौजी। नाही भैया, कौने बात तोका काटे दौड़ित है हम? हुआ देखो तोहार लड़का ये उठा उठा धरा था चुप्पे चुप। सब उठाओ टोकरिया ओकरिया हमार दियो। हाँ, तोहार आदत ही ना जाई। हमार टोकरिया ओकरिया दियो भौजी, और हम चली। चोराइस ना है धरिस कि हमार होइगा, लेके चलो, रिसिया के चला ना जाओ। अच्छा। तब ऐसा है भैया कि इनके बाप कहा था, चाहे जवन लइके खाओ, पियो, पहिरो, ओढ़ो, आ जब बम्बई से अइहैं, तब सबके वे दिहैं। भौजी, गोरवा देखो लड़का के, ये तो बहुत पातर है। का करी, नून भात खवाए खवाए लड़कवा के झुरवाए डारेन। जगह चिकनी माटी जाओ लिख देखो ओकरा। बाप इनका ध्यान ही नहीं करता तनिको, तब हम कहाँ तक उधार ले ले खवाई? अच्छा भौजी, बहुत बतुआत हिउ, तू आपन टोकरी हमार खाली करो, हम जाई। अब भैया, हव ना दिया बे। ये का है भौजी, ये कौन अन्याय है? चुप रहो रिया, चबर चबर ना कर, जब नोट दई के लीन जाता, तब चबर चबर कीन जाता, तब चुप्पे बैठ जाओ, सीध गाय घात। मने ये कौन सलाह हो तोहार बाप? सीध गाय घात बैठा रहो, कुछ ना है, कुछ ना, लड़कों को समझावत रहन। तब भैया ऐसा है कि बर्तनवा हम साल भर बाद ले जायो, ई हमार नियम है कि जब हम रुपया दियब तब बर्तन दियब, और जो बची बची साल भर में तो अपने का ले जायो। ठीक है भौजी, अब तो खाली तरकरिया के पैसा दियब हम। बाझ गबे किहन है, कहीं बाझा बनिया सौदा भैया, बाझो नाई है, बाझो नाई है, चाहे जाके इसे लेके खाइत है, और तब जब आवत है मालिक हमरे, तब दीत है। अच्छा, ठीक है भौजी, चलिए हम तब भौजी। एका कुल धई दो भैया, यहाँ धई दो, काहे कहीं उठाए ले गयो। भौजी, एक बात कहत जाई था। एका कुल अपन मौरिया भैया तो दिया खतम लिया कि का का दिहन है, काहे भूले गया है भैया, सब अपन दिया लियो। साग है, मेथी है, पालक है, मिर्चा है, कद्दू है, मटर है, टमाटर है, और साल भर बाद आयो। प्याजा है। साल भर के बाद आयो। ठीक है भौजी। यह रास्ता भुलायो ना, अब भुला जाओ तब नीक है, यही ना परी। तू बड़ी बेईमान लागत ही भौजी। ना, बेईमान ना आए लागे थे, जब भूल जात तब ना नीक रहत है, त्यान ही नहीं आवत है, पैसा वैसे बहुत खाए हैं। अच्छा, तब भौजी चली थन, चली कहूँ और देखे जुगाड़, यहाँ तो गवा, आज बोहनी नहीं करायो, सब ले लिहो। अब भैया चिंता न कियो, रुपया कत्ती पूरे बजरिया भरे में बहुत हन। अरे भौजी, चली थन कहाँ आवत है तब दे दिया था मैंने ते। हाँ, हाँ। चली थन भौजी। आवत है तब दिया था है। तो फुरा नमस्कार दोस्तों। नमस्कार दोस्तों, आज हमने आप लोगों के लिए कॉमेडी वीडियो बनाया है। और दोस्तों, आप लोग वीडियो में जो भी गलती हो उसे माफ करना और कमेंट में जरूर बताना दोस्तों, क्योंकि आज हमने आपके लिए बनाया है कॉमेडी वीडियो, तो कैसा है आप लोग कमेंट में जरूर बताना। और दोस्तों, गलती हो तो माफ करना, क्योंकि हम आपके परिवार हैं, पूरे यूट्यूब फैमिली जितने भी देख रहे हैं, हमारे दीदी बहनी भैया सब लोग हमारे ही परिवार हो, हम आपके परिवार हैं, इसलिए हमें माफ करना जो गलती होगा। और आप लोग कमेंट में जरूर बताना कि हमारा वीडियो कैसा लगा। आप लोगों का ही दोस्तों सहारा है। और आप लोग जरूर बताना। नमस्कार दोस्तों। नमस्कार दोस्तों। अब अपना वीडियो मैं यहीं पर एंड कर रही हूँ दोस्तों। नमस्कार।